बड़की जिज्जी, नया साल के खुशी मइहाँ गाँव भर से चंदा लइके सबका नेवता हकारी दे तो दिहे बाटिउ, लेकिन यह नून तेल हरदी मिर्चा चना खाना बनाए खवाई जाई? मने पनीर वनीर कुछ लइके आए होतिन, केक वोक लइके आए होतिन, केक वोक काट जात, पनीर की सब्जी उब्जी बनाई जात, आराम से गाँव वाले खुशी खुशी खाते। अब्बे गउँवा वाले अइहैं देखिहैं तो काव कहिहैं? अरे ए दखिनाही, एतना ना परेशान हो, कलुआ के बप्पा बजरिए गए बाटे। अबहीं तो गाँव जवार वाले गोला तमाशा दगावे मइहाँ बिजी बाटे। अरे 12 बजे के बादे कहूँ केक वेक कटी। और एतना ना परेशान हो, तब तक लइके चला यहाँ पनीर, लइके चला यहाँ केक, लइके चला यहाँ। अब्बे यही जुनिया केकवा उठा के लइके चला होते तो अपन रतिया तक के 12 बजे तक के तो एकदम गलि के पानी होइ जात हो। यही के नाते नाहीं लइके आए बाटे, गए बाटे बजरिया लइके अब्बे चला अइहैं। तब तक ये अपन मर मसाला आए बाटे, सब्जी उब्जी आए बाटे, चलो सब्जी उब्जी काटो, मर मसाला खून उन लियो, जानियो। अरे ए जिज्जी सुनो, अगर डीजे उजे आइ जात है तो ई नया साल के खुशी मइहाँ अपन कूद कूद के नचबो उचबो करा जात है। पिछली बार डीजे उजे आ रहा, कितने अच्छे से ना सब कूद कूद के गाँव जवार वाले नाचे रहिन, बताओ, अपनहू सब नाचा गए रहा, सब अपन खाना पीना बना रहा, खाए पी के एकदम मौज मस्ती से कितना मस्ती भय रहा। अबकी डीजवा कौनो मेर से मंगा लेते जिज्जी तो बड़ा उपकार होत है तोहार। अरे हाँ हाँ भौजी, भागो रहाई दियो, डीजे उजे कुछ ना मंगावे गई जाई। पिछली बार सब दारू पी के जौन हंगामा किहिन ना तू भुलाई गई बाटे, खाली खाल तुम्हें कुदवे पता बाटे, मस्तिये तुम्हें पता बाटे, लेकिन दरुइया पी के जौन हंगामा किहिन ना ओका पता बाटे? अब्बे अगर जो डीजे मंगाई लेब ना तो बूढ़ा अइहैं ही देखिहैं तो चार गारी हमें सुनइहैं, और तू कहत बाटी डीजे मंगाई ली, डीजे फीजे कुछ ना मंगाई जाई। अरे केक सेक मंगाई के बाटे, अपन खाना पीना बनी, नया साल की खुशी मइहाँ सब खाए पी के केक सेक काट के ही अपने घरे जइहैं, जानियो? ये बवाल हमें नहीं करे के बाटे डीजे बुलाए कहिया। अरे ए जिज्जी, लेकिन दरुइया पी के जे हंगामा किहिन ना अबकी तो वह है नहीं, तो दरुइया के पी के हंगामा करी? मंगाई लेते तो थोड़े कहिया और ठीक रहत है, अपन बाजा वाजा बजता है तो थोड़े और मन लगता है। अरे दो चार छह गाँव वाले जनतिन कि हो देखो मोटका ललका दखिनाही की गउँवा मइहाँ अपन डीजे बाजत बाटे नया साल के खुशी मइहाँ। ऐसे झूरे झूर मनाई लेबू तो के जान पाई, केहू जानियो नहीं पाई। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो में आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाई, लाइक तो जरूर कर दिया जाई। तो बड़की अम्मा, लाइट वाइट पूरा लगाए दिहन बाटे, और ऊपर से गउँवा वाले गोड़ दगावत है, हमरे ऊपर आए कहिया गिरत बाटे, ठीक बाटे, हम नीचे आइत बाटे, और हम्मे दे दो पैसा, हम दे दो बजारे, बजारे से लौट के आइत बाटे, नहीं अनियार होत बा जानियो, नहीं तो माई अब जाए वाए नहीं दिहैं। अरे ए भैया, तू पैसा का करबो? आए इतना कुल्ले सामान आए बाटे, मर मिठाई आए बाटे, केक सेक आए बाटे, पैसा का करबो? आए, अपन जवन तोहे खाए पिए के होई तवन खायो पियो। अब तोहे हम पैसा दे दी, जाओ बजारे अपन दारू सारू लेके आओ पियो। दारू सारू पिए कहिया पैसा नहीं बाटे, एक बात देखा जान रखे रहो। अरे बड़की अम्मा, तोहे के कह दिस कि हम दारू सारू पिए के पैसा मांगित बाटन? अरे हम दारू पिए के पैसा मांगित बाटन? अरे गोला पटाखा नहीं आए बाटे, जाई दामू थोड़े कहिया गोला तमाशा ले आई, दगाई उगाई, गाँव जवार वाले दगावत बाटे, मने हम ऐसे छुच्छे रही तो नीक लागत बाटे? आय, जवन काम कही तवन हम काम कई दिहन बाटे, ओकरे बाद हम मांगित बाटे, देतो नहीं बाटे। अच्छा तो एक काम कर, बजरिया गए बाटे तोरे बप्पा, जा चला जा, और जवन कह दिए, जवन तोका लेक हो तवन खरीद के दे दिहे, जान पाए बाटे। और अगर जो ना खरीदवइहे तो हमें लगे फोन लगाई दिए, हम कह देबे और खरीद के दे दिए, जाने। ओ हाँ दखिनाही, तू केका कहत बाटिउ कि जे तबकी सलिया दरुइया पी के एकदम सना बवाल ठाने रहिन, वो नाई है? अरे किए नाई बाटे, सभई तो बाटे, रामदीन बाटे, प्रमोद बाटे, कल्लू तिवारी बाटे, राम शरण बाटे, सब हइये तो बाटे। केका तू कहत बाटिउ कि नाई बाटे? अब्बा अगर जो डीजे मंगाई देबे, सब पी पी अइहैं, दौड़इहैं यहीं और नचिहैं कूदिहैं। ओकरे बाद फिर बवाल होई, तो बूढ़ा समझ ले जीना हराम कइ दिहैं, जान पावत बाटू कि नाई जान पावत है तू? अरे मोरे राम हो राम, अरे तीनों जनी यही मेर ग्रुप बनाए के बैठी है, जैसे केहू के लड़का भय हुआ और सोहर गावे बैठी हुआ। अरे नया साल के खुशी मइहाँ अपन खाना पीना बनाओ, गाँव जवार वाले अब्बा यहाँ देखिहैं तो काव कहिहैं, कुछ तैयारी नहीं भय बाटे इनके खिया। अरे कुछ तैयारी स्टार्ट करो, चालू करो, यही मेर बैठे नहीं काम चली बच्ची लोग। अरे अम्मा, उहे तैयारी करे के सोचा जात रहा। अब बताओ, पनीर सनीर अबहीं आए नहीं बाटे, मसाला वसाला आई के बाटे, सब्जी उब्जी आई के बाटे, तो उहे सोचा जात रहा कि चला जाए सब्जी उब्जी काट ले जाए, मसाला वसाला खून लिया जाए। और बताओ, गाँव जवार के कौनो मेहरारू नाई आए बाटी करावे काम काज कि चलो हाँ, इतने आदमी खाना बनावे बाटे, तीन जनी कौनो मेर बनइहैं, तो चली बनवाई ली थोड़े कहिया। अब्बा अगर जो बन के तैयार हो जाई, तो खाए खत्ती पतरी लेके सबसे आगे में पहुँचिहैं। अरे भागो भला बे बहिनी ललका, तुहू जवन बात करत बाटी, गाँव जवार वाले कहे ही हैं। अरे चंदा मांग कहिया साढ़ा अपने सब भरा एतनो तोहरे अंदर मा समझ नाहीं बाटे? अरे लेकिन बड़की जिज्जी, पिछले पिछले सलिया तक की लहरू पाड़े मनाए रहे, चंदा अपनहु सब दिया गा रहा, लेकिन अपने सब करावे नाहीं गवा गा रहा, गाँव जवार के मेहरारू करावे नाहीं पहुँची रही उनके किहाँ। अरे उनके किहाँ पहुँची तो अपने सबसे काहे इतना ईर्ष्या, अपने सबके किहाँ काहे नाहीं आवत बाटी? अरे अपनहु सब किहाँ कराई लेती तो कितना नीक रहत है, कुछ खोई थोड़ी जात है या कुछ घट जात है वही लोग के। अरे तोहरे लोगी तनिका भर लेट नाहीं होत है, तुरंते चिल्लाए लागत बाटिउ। अरे गाँव जवार वाले कहूँ मरी नाहीं गए बाटे। अरे अब्बे आवत होइहैं, अपन घर के कौनो काम काज कइ लिए, वही कहीं लागे रात होई गए बाटे। काहे इतना परेशान होत, चिल्ला गोहार मचावे लागत बाटिउ? गाँव जवार वाले अइहैं, सब हमसे कहे बाटे कि अरे अम्मा हो पहुँचित बाटेन, बूढ़ा हो पहुँचित बाटेन, सब अपने समय से ना अइहैं ना, अब तोहरे समय से तो आई रही हैं सब जनी। और ए कलुआ, त ऊपरा हुआँ बैठा का करत बाटे रे? लाइट वाइट लगावे के रहा, लइटिया उटिया लगाए हो बाटे दहिजरू पुतऊ, और तू ऊपरा हुआँ बैठा का करत बाटे? अरे जाओ नहाए धोए लियो, बजारी से ना जौन तुम्हें लावे क होए लाए आओ, का हुआँ ऊपरा बैठे तू हुंडी लेत हो, हैं? हाँ देखो अम्मा, देखो अभी है, उनसे का कहेन हम कि जाओ तोहरे बप्पा बजरिया में बाटे, जौन तुम्हें लेक हो गोला तमाशा, जौन आपन लइके चला आओ, कह दियो उनसे खरीद दीहैं, और ना खरीदे तो हमें लगे फोन लगवाई दियो, हम कह देबे। अरे ये मोटका वोटका दे दो जौन देखो, और निरहू आई गए बाटे, गाँव के बाहर में पहुँचे बाटे, फोन किहे रहेन हम, बस पहुँचते होइहैं, केक सेक लादे आपन लइके आवत बाटे। अब कहाँ जाई उ बजरिया मइहाँ फिर लौट कहिया, दे दे ओका जौन देखो पैसा कौड़ी, जाए कहिया लइके खरीद के चला आवा, गुलुक्का ऐस मुँह फुलाए बैठा बाटे वो ऊपरा। अरे मोरे राम हो राम, सारे कहिया चलत चलत एकदम से ना परेशान होइ गएन अकेले। कौनो सारे गाँव जवार वाले हेल्पो नाहीं करे आवत हैं कि चली हाँ थोड़े का मदद कर दी, थोड़े पकड़ उकड़ ली। बताओ, अकेले एकदम मूड़े पहिया लाद कहिया हाथे महिया सब्जी पनीर सनीर कुल लिहे एकदम से ना आइत बाटेन। और कुल देख कहिया मजा लेत बाटे, यहो ना सोचत बाटे कि आई पकड़ ली। आवे ससुरे, आवे तब बताइत बाटेन वही लागे घरे। अरे का भाई, का इतना भुनभुनात बाटे, चिल्लात बाटे हो? अरे लाद के लइके चला आए बाटे तो कौन ऐसन बहुत तू पहाड़ उल्ट दिहे बाटे हो? अरे अब ठाने बाटे तो तू नहीं करबो तो के करे? अब तो दूसर ठाने होते तू ना जाते तो तुहे के बुलावे होते या तुहे तो कहे होते, जौन में तू चिल्लात हो भुनभुनात बाटे हो? अरे अम्मा, तो हम ठाने बाटी तो का हम अकेले कइ लीत बाटे? अकेला मनाइ लीत बाटे? का वो लोग मनावे दनावे नहीं है, खाना पीना खाए नहीं है, केक कटवावे नहीं है? अरे पकड़ लिए होते तो का थोड़ा घट जाते न? ये का कहो तनी बताओ तो हमें तो। अच्छा, हाँ, हाँ, चलो, बहुत तिगानी तार दिए बाटे, पहाड़ उल्ट दिए बाटे एकदम से ना। लाओ, रखो का फ्रिजिया में जाके कवा रख दियो। और सब्जी उब्जी दियो, पनीर सनीर जौन लइके आए बाटे दियो, काटे पीटे ये लोग बनावे, छौंके भूजे। जल्दी तनी लेट होत बाटे, मने बताओ, 7 बजे के बाटे, गोधरिया होई के बा एकदम से ना, कब कुल होई काम काज? अब्बे गाँव जवार वाले आई हैं तो काव देखिए, काव कहिए, आए? उन्हन सारे दलिद्र तो हइये बाटे, काव देखिए, काव कहिए। अरे खाना पीना बनी तबे तो खइहे, ओकरे पहले तो खाए नाहीं लीहे। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो तो आप लोग पूरा देखा गए होई, तो अगर जो वीडियो अच्छा लगा हुआ तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी हुई ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सका जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।